कल्लू बेटवा, ए कल्लू बेटवा, कल्लू बेटवा, कल्लू बेटवा। का बाबू? तू दिन भर ये गाँव बाग सोबा, कुछ काम धंधा ना करबा का? का भा? का भवा का? भियान चपवैया हन भगवान, फिर 10 तारीख सुने आज ना आनी बात बात है। आराम से उठावा ना, हम तुझे भूकंप आई है। रतिया का करत रहे रे, जो भाई टांग बाई सोवा रहे? अरे रतिया में असल में गरमत रहा, लाइट कट गई रही ना। तो का करत रहे रतिया में? रतिया में जागत रहे, पहरा देत रहे। तो तू पहरा देत रहा, तो गेहुआ कब दाग गया है अपन? गेहूं सब हम ना दाऊ। काहे के? वैसे के। खाबा का ससुर? कब खाबा तू? के गर्दन जाए? अरे, सरवा देखा, रतिया के मार मलवा फोन किहे, बतलाए ले 12 बजे रतिया तक सरवा के आराम करे लागे, सरवा कहाँ हम सोई गए बतावा, कई बज गयो? अरे, 4 बजियो बतावा, 4 बजियो, अबे हम यहाँ गाँव बाल सोवाई बात बतावा, अबे हमार कलुआ लुआ लड़कियों पता न कहाँ गए, कुल मिला गोहूँ सोहूँ ढाई, गोहूँ ओहूँ धोई लेत हन, कुल दवाई जावत हन, कुल भगवान ये ना बे निपोरे हैं, 10 दिन पहले इतना तेल बारसे रहन, फिर 10 तारीख तक सुनात रहा, आज 9 तारीख होई गयो बे। देखा था सारे चली का सहजी पहले कलुआ सारे कह दिए कि मोड़ मुड़ जल्दी धोई लिया आवा, या थोड़ा सा दवाई का, फिर सोते तो ठोक खा के बताए पहले। सारे कल, सारे कहाँ है बतावा? आनी बोखा सुनान बाटे। कल्लू बेटवा, ए कल्लू बेटवा, कल्लू बेटवा, कल्लू बेटवा। का बाबू? तू दिन भर ये गाँव बाग सोबा, कुछ काम धंधा ना करबा का? का भा? का भवा का? भियान चपवैया हन भगवान, फिर 10 तारीख सुने हन ना, आनी बौखा सुनात बाटे। तो आराम से उठावा ना, हम सोचे भूकंप आई गए। रतिया का करत रहे रे, जो भाई टांग बाई सोवा रहे? अरे रतिया में असल में गरमत रहा, लाइट कट गई रही ना। तो का करत रहे रतिया में? रतिया में जागत रहे, पहरा देत रहे। तो तू पहरा देत रहा, तो गेहुआ कब दाग गया है अपन? गेहूं सब हम ना दाऊ। काहे के? वैसे के। खाबा का ससुर? कब खाबा तू? के गर्दन जाए? एको कहाँ गए? एको बेटौना कहाँ गया? तोहार अखी फूटी का? कहाँ हमार अखी फूटी? का गाड़ बाग सोवत है? ए ससुर कहाँ? कौन आ गए? हम तो अरे चाचे। अरे राम। ससुर दिन भर सोवाइन हुए, ससुर महुआ बेच बिन बिन ससुर आई या सोवत है, हाँ? का करी? का करबा तो काम धंधा तो का ना, गेहूं ना दवाई आए। के जात ससुर, के जात खाए के, हाँ? अरे गर्दा लग जाए। ये जाइए और हम ना जाबे, बता देता ही। दुनू जने जाबा, आप सुबह जाए, जा गेहूं हम ना जाबे। गेहूं जाए कटाई बांध लिया का दाव बाटे भियान 10 तारीख का है, भगवान चपिहैं। हम गर्दा उर्दा ना जाबे, जाए, हम ना जाबे, जा। हम आहू जाब ना बाबू। का? हम आहू जाब ना। खाबा का? लुआट खाबा? लुहाट का हो के इतना गर्दन जाए छिनारी के? नाही तो कहता जाए बात, सुबह जा, गेहूं को लिया के ढो लिया बा, डाला कर ले। हम मुड़े न ढोब, बता हाँ, देते। डाला कर ना, दुर्गेश्वर भंडारिया डबा बा, ओकर डाला कर ले। हाँ, भंडारी डाला जाते कह देबे। अगर पैसा मांगे ना तो कह जाओ, गेहूं बेच के भूसा बेच तब पैसा देब उनका। अगर ना जाए तब? का? अगर कहे तुरंते ही देता, का करब? तुरंते, तुरंते अगर कहीं कुछ कहे तो हमरे लगे फोन लगा दे, हम बतला लेब, ठीक है? ठीक है, जल्दी जाते जा, भंडारी खींच अब जाते बस, ओकर डाला। हाँ। जानते हैं? हाँ। तो कहते आज चला तो माँ ढोवाई ले, कुल जल्दी बढ़ाई ले, भियान 10 तारीख है, भगवान फिर चपिहैं गोल गोल, तो कुल निपुर हाँ, ठीक है, ये, हाँ, हाँ, ये हमसे छोटा है, अब अपन करही काम। आ तू का करबा, ये इहू साथे लिया, ये तू ले चला साथे जा। हम वही बैठा रहा, पानी उनी से पियाओ। पानी पीऊबा तो तू बड़ा होई के, पहले तोका अग्गा चले चाहे, पहले ओका पटियरी करता है तू बड़ा होई के। उ छोट है, उ ज्यादा खात है। हाँ, छोट है, का बा, लुआ, हाँ। ज्यादा खात है, वो बड़ा के, मैं बात कही करबा, ये रोटी ज्यादा खात है। हाँ, जा पहले डाला, डाला ओका है, जा। ए बाबू। का? वो भंडारी से हमसे वो दिन लफड़ा हो गया, तो चलता यार। का? वो दिन लफड़ा हो गया ओकर। लफड़ा कैले रहे? हाँ। तई सारे जहाँ जाए तहाँ लफड़ा ही करत रहत है तई। का हमेशा मारत रहत है? लवंडा कम करब। लवंडा ही ज्यादा दिन देखा कर। चल, चल, मुँह हाँ, चल, चल। चल, चल, मुँह चल, चल। नहीं, तू हमका चापे पहले आगे तब। हाँ, चल। चल। आओ रे, जल्दी आओ। हाँ, चला। चल। चिघरत रहत हमेशा। चल जल्दी। चल। अरे जिन। अरे राम हो। पकड़े रहो रे इनका। बुढ़ाई दे आई छिनारी। ससुर बुढ़ाई दे का, तू न बुढ़ाबा ससुर? अबे जमाना यहाँ है, तू बुढ़ाबा ससुर तब बताओ। लड़के बच्चा तोहरो जैसे अबे हमार से बुढ़ाई बहुत समय बात है। हाँ, बहुत समय बाद तब बोलता ही है। भंडारी डलो खड़ा बा। केकर है डलो है? ई भंडारी का है? भंडारी का है? हाँ। देखिए लेके आए बाटी आज। अरे तो ओकर घर है तो ये न रहे। दूधे बनाई होगा आज। वाह, दूधे कान उतार के खड़ा लागत के तो भाड़ा जाता है। भाड़ा जाता है, तो जल्दी चलो, रात ससुर भाग जाए, हाँ। ले बे, फिर एको डालो ना गाँव में। जानते हैं, एक ही एकलौता डाला है। हाँ, तो ये बता, कहा थे तो का चला जल्दी से तुरंत आज धोए ले, आज धोए ले। ओकर जो अपने से काल गोहुए धोए रहे हैं, पैसो नाहीं पाए रहे ना? नहीं। अरे यार, सरन जितना कुल धोवत ही यार, पैसो नाहीं मिल, डीजलवा के पैसो नाहीं मिल, तो कैसे होए? यार, अपने से कक्का चब्बा करही, जितना डीजल भराए ही उनकर पैसा के, तब ही जरूर। ससुर भियान जाके तू तगादा करा आज से। हाँ, ठीक है। देख, गिरहा गुरहा के का खौर हेर चली, केहू गोहूँ वोहूँ ढोवा जाई। हाँ, अरे, ई सारे ओकर 1500 रुपये हुक बाकी के है का तई? हाँ, का करी? तोका भेजे रहे लियावे भी, तू चली गया ना अबे तक? नहीं। तू सारे हमें कक्का चपउबू अपना छोड़ के, हाँ, बच जाबा। हम ही चपावे जवन है। चला ठीक बा, बैठा रहा, आवत। अब भाई 5 बजे दूध हो जात है, लप्पा जल्दी चला, तुरंत एक आध चक्कर मार धोवाई ले। धोवाई ले भाई, पहले ओकर तैयार करे। ए भाई, सब या, या, या। या देख, या है। कहाँ घूमे लगे, बाहर के भागा जाते हैं, चश्मा लगाया कि नहीं? बचवा। का यक्का? अरे, हमारा करई बा कुछ। का करवाइबे? अरे यार, काम तो ठीक बा, और का? बुढ़ाई दाई जवन बाटे ना, तू पहले काम के नाम पहले ले ले ओकरा। अरे तो यार, भाई भैया बचवा पूछत ही तो कमवा मा करबा कि नाई? कहाँ करवाइबे? अरे अपने खेतवा में। अच्छा, अच्छा, खेतवा में करवाइबे? हाँ। उ का हुआ है तोहर? हमार? हाँ। दुई बोझ गेहूं है। दुई बोझ गेहूं? हाँ। अरे राजू, दुई बोझ है तो ककरे मुड़े भेजे, ककरे मुड़े पे बिचवा में तू टंग गया। अरे हाँ, सरवन देखा। मूड़ इसके लइया गर्दा परे मूड़ है। हाँ, सरवन देखा तो इतना करिए ससुर, ससुर गर्दा रन जरात है। अरे राजू, तोहार दू दू साँड़ से लड़कियां हैं जो ना यार। चाहे दुई बोझ हो, चाहे कौन हो, तो भैया देखा, डालत हमार खाली बा, एक जने आई है ना यार। हाँ। जात ही रे चुनकर भाड़ा मारे। अरे तो दुई बोझ वाला बस फेंक देता ही। चला होई, तोहरा मार देता ही, बात सही है, लेकिन कक्का तोहर पिछला पैसा कुछ बाकी है बे, हम ही देखत रही हो, देखे से कुछ पैसे तोहर बाकी है। पैसवा सही बाकी रहे थे, सरवा की याद बा का? का तू जानता हो, भुला गया। हे, कक्का। बचवा, दिखावा पहले हिसाबवा तू तो। कक्का देखा। हाँ, दिखावा तू हिसाब। कई तारीख का है हिसाब जोन तू कहता है? देखा, ई जवन तहार पीछे वाला खेतवा रहा, हमें करे रहे हैं। का करे रहा? अरे, वही कमवा। कमवा कौन काम? कौन काम बतावा? अरे, धनवा ढोवाए रहा जवन। अच्छा, धनवा, हाँ। ओमे जवन आए 399 रुपये होत रही है। 399? हाँ, ओमे तू हमें खाली 200 देहा है। और 99? 199 बची है। हाँ। है ना? हाँ। अब एकरे बाद अगवा जवन है, फिर आया है, जब जवन धनवा कुल ढोवाए बदवा, हाँ। एकरे बाद पैरवा लइ आया है, है ना? पैरवा लइ आया, फिर भाई 200 रुपये तो भाई रही है, उ हम तू 50 रुपये में पकड़ाया है। कुल सरवा के यार, यार, कुल यार बाटे यार, बचवा। अरे, लिस्ट बनाई धरे बाटे, तो का दिखात बा? तू यार लिस्ट काहे बनवत बचवा? कुल कक्का तहार कितना पैसे हो जानते हैं? हाँ। 3365 रुपये भाई तहार। 3000। बड़ा हिसाब तोहार बात है, बहुत पिछला हिसाब तोहार रखे ही। अच्छा बचवा, दुई बोझे के तू कितना लेवा ढोवाइए? देखा कक्का, एक चक्कर के 400 रुपये लेत है। हाँ। और देखा था जौन है 10 लाख रुपये गाड़ी में फंसाए ही, तो जानते अगर 400 रुपये चक्कर न ले तो जौन है कौनो मतलब नहीं निकला हमार भाड़ा मार। हाँ, दुइये बोझ तो बा। चला तू गाँव देश के बात है तोहार, एक चक्कर के जौन है 400 रुपये होत है, 1000 दे दे तू। ठीक है? 1000 ज्यादा होता, 400। 400। 1000 ज्यादा हो, तोका बतावत है। ऐसन करा बचवा जाना। हाँ। तू एक चक्कर कितना लेत है? 1400 रुपये होत है, लेकिन हमका नहीं, तू ई बतावा, एक चक्कर के कितना लेत है? 400 रुपये। आ लादत कई बोझ? जितना तोरे हिम्मत हो, तोरे गाड़ी में जितना ताकत हो। जैसे मान लो, तब कुछ बतावा, कितना अधिकतम लादे होबा? अधिकतम काका, जैसे 10 जने खेत है, हाँ। 10 जने खेत के जना, दसों जने खेत में गोहूँ लाद लेबे के जाए। तब तो, तब वो वाला बोझवा के हिसाब बताओ, तो कई बोझ बान्हत होबा, लादे होबा? उ हमार डलवा जौन है ना, स्पंज वाला है। हाँ, अच्छा। जब ओकर लादी थोपे ना, वो ऐसे फैलत चला जाता है। समझा? कौन डाला हो यार, तो? कहाँ से मंगाए रहा बचवा ई डलवा ई? वो डाला लिया रहे, नागालैंड से बनवाए ही, वो स्प्रिंग लगी जाए, ओमे तनत है बहुत तेज। अच्छा, अच्छा। हाँ। तब यार, आपन सबे दुइये बोझ बा बेटवा, कुछ कम कर देता बेटवा, दुई बोझ बा यार। देखा, कुल मिला के 400 रुपये चक्कर होता है, कुल मिला के कम, जीएसटी फीएसटी काट कूट के कुल मिला के तोका 1000 दे के पड़े। 1000? हाँ। नहीं, चार ठीक बा। 400 देबा, ठीक है ना, तो उतना गहुआ निकले कि ना दुई बोझे में 400 के? दुई बोझे मारे निकल जाए 4-5 किलो। ले, ननका डायरी धर दे। 4-5 किलो? हाँ। ऐसन करा ना, जाए दे, हम, तू ससुर ना ढोबा, हम ढो लेबे कखे, जाए दे, हम डाला ना करब हम। ये कब से समझावत रहे, निपोर चाटा ये चलाया है? आ, तू का करता है? तू ससुर ना ढोबे, तो ना ढोबे। कर दे में। जाए सारे का, ऐसन कर बचवा, दुई बोझ हमार बाट भाई होवा, माँ महंग पड़ गया, जानता रहा, हम ढो लेब। एक काम करा। हाँ। कुछ जिन जवान है, कोनो बात ना है। चला डलवा तू बैठे, दुई दाईं हिलाई डुलाई तो कह लिया चलाई जौन है। और 400 रुपये दे दे हमें, बस। अच्छा, हमका टहराउबो करबा? हाँ, टहराऊ खूब। हाँ। हाँ। और माँ बोझो लेते हुए? बोझो तो लेते आओ। चला फिर चला। चला। जल्दी चला। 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 चल, चल बेटा, चल, तई ही रहो। पर हम लादम ना, देखत रहे केहू आवत। लादम ना हम। चला बैठा। पकड़ बचा, हमार मुँह देखे जाबा का? तू दोनों जने के बोझ लाद दे। चला ना, हम दूसरे के भाड़ा मारने में बैठा है गाड़ी पे हमरे आके। चला। चला। एक ही चलते आ, उधर ये भाग जाता हम है, अगवा चलते डलवा हुआँ खड़ा बा तो ओकी नहीं अरे, जाबे। हुआँ बैठी बा ना। अच्छा लगे बैठ ले। हाँ। भागू जाए। अरे भाग गया था, हम दूसर डाला खाई ले, जानता कि नहीं? हाँ, डलवा बा। कहाँ अपने गाँव बा? दूर बोझे बाटे या बकर वही जा, मैं ना जाबे बा। हाँ, चला रे बहिनी। हाँ, चला। एक इकलौता अकेले डाला ढो लिए मुड़ो अपने। ई कहिया का? हाँ, या, एक ही। कौने पे? टाइम बैठे। तुम देखी? हाँ। एसी बाइक नहीं बचवा? हाँ, बाइक बस, बैठ। एसी नहीं है ना? बैठ, बैठ, बैठ। देखा था, घर में पसीना बच चुके बाटे, एसी बाइक नहीं आए हैं ना? अरे, इतना सारे बैठो, इतना यार। बैठे। बैठो सारे को। हाँ, बैठे। अरे, अरे, देखा। हाँ, बैठो, बैठो, बैठो। बैठो, बाबू, बैठो। बैठ गया ना? हाँ। ए, फेंकते अपने घरे का। अरे, अब यार, का अच्छा लग रहा है। एसी चला देता बचवा, बहुत गरमात बा। हाँ, एसी चलावत है। एसी चलावा। हमार लुअठवा, एक दा, हमार लुअठवा। हाँ। मैं लगे रहा। एसी चलाई दे? एसी चलाई दे। हाँ। एसी चलावत है? हाँ, चलावा। चला, एसी चलावा। चलावत है पैदल। हाँ। अरे, वो ठंडा लाग ना? अरे, मजे। हाँ, चला। हाँ, एसी कौन एसी है यार, ड्राइवर? यार, तोका बताए, हमार नागालैंड के डाला है। अरे भैया, ठासा है। अच्छा, हमार बचवा, पीछे, पीछे बैठ ले जा। पीछे लटक, पीछे लटक। हाँ, पीछे लटक तो। हाँ। हाँ, चालू कर तो, पीछे, चालू करा। चालू कर जल्दी, जल्दी चला। गाना ना सुनबा? गाना सुना देता है यार, नहीं। भोजपुरी नंबर मस्त लगा देता है। गाना तू गाजी, गाजी लगा जाए दे। गाजी लगा। हाँ। गाजी लगा, काफी लगा। चले? चला। पकड़े रहे कायदे से। अरे, एकदम पकड़, देखा, झटका ही मारा। पकड़े रहा ना, चार हाँ। उलट गया भाई। ना, आराम चला। अरे, देखा? गाना बंद कर दे, कहता है, हमारा मूड पिया बाटा ही मिलने। ये, अच्छा। काफी लगा, काफी लगा। आराम चला, आराम से। आराम ही चलता है। आराम चला। बस, हो गया।